भौजी, ए भौजी, बड़की भौजी, ए छोटकी भौजी, सझिलकी मझिलकी भौजी। मम्मी रे, नानी कहाँ गई? अरे बहिनी, यही घर में होइहैं, तोहार नानी, तोहार मामी सब होइहैं घर में। कलिहाँ तोहार नानी फोन किहे रही, कहीं बहिनी चली आयु, तब अपने सब आइके पहुँच गए, तोहार नानी का जानी कहाँ चली गई। माई, ए माई। नानी के तो खटियवा ना बिठाई बा, लो दा यहीं बिठाई के बैठी लहटी लही। लागत बा नानी खटियवा लइके कहूँ चली गई का? अरे भक्कु, अबहीं कलिहाँ हमरे लगा फोनवा किहे रही तुअर नानी, घरहिन तो रही, कहाँ चली जाए? माई, ए माई, भौजी। छोटकी मामी आई गई, मम्मी, छोटकी मामी आई गई। अरे बिट्टी, ई अचानक कैसे आज पधारी दिहु? एक्को दाईं फोनवा नाई किहु कि हम आवत हई। अरे भौजी, कलिहाँ माई फोन कराए रही, का जानी केकरे मोबाइली से, कहिस बहिनी बहुत जोर मोह लागी बा, चली आवा। आई घुघुरी खिचड़ी तो तोहार तोहरे घरहीं पहुँच गई रही बहिनी, तब का करे आवै लागी हो? घुघुरी उघुरी बनाई के खातू वहीं अपने घरे। हाँ भौजी, उ तो ठीक है बा, लेकिन माई फोनवा कइके बलाए रही, तो हम कहेन चली भेंट कर आई माई वाई से। ए मामी, नानी कहत रही कि आवा थब्बने, आ यहीं रहा नाग पंचमी में। थब्बने यहीं ढलुआ धुला, बढ़िया खाया, तब हमने थबाए है। अरे हमरी माई हो, अबहीं तो नाग पंचमी 2 महीना बाय, 2 महीना पहिले से आई के फाटी परी। अरे दादा रे दादा, आ पूरा बड़का बगवा भर के लइके आए हैं। लागत बा 4-6 महीना के छकाल नहीं है का? और तब और बहिनी, अपना तो आइन हैं, साथे साथे दू ठो लड़िका लइके चली आए हैं। आ कुल बात तो छोड़ा, बूढ़ा बलाए के अपने बिटिया का, तब की अपना चली गई नैहरे। हम तौ ना जिम्मेदारी लेबै। हाँ, 4-6 महीना इनका बैठा खवाई, ऊपर से दुई ठो गेदहरौ लइके आए हैं, वनहु खवाई। जाए लागे त इनकी ताई कपड़ा खरीदी, इनके लड़िकन की ताई खरीदी, और रोज जवन खुटुर पुटुर खर्चा होए, उ तो बार बाद ही बाय। अरे का भा भौजी, का बरबराती हा अकेलई में? अरे बहिनी, कम से कम निकरे के पहिले एक दाईं फोन कई देहे होतिउ। ई बतावा, अम्मा तो तुमका बलाई नहीं, आ तौ की अपना चली गई नैहरे। का कही भौजी, माई नानी खिया चली गई? हाँ, अबहीं सबेरवे तक गई ही। उनका भौजी फोन करे रही, कहीं कहीं के चोटाई गबा चली आवा देखे के ताई। नहीं तो बड़े भिनौखवा चली गई। अब हमरे सबसे बतउबो नाई किहीं एक्को आखर कि आज तोहर बिट्टी आई है। अरे भौजी, माई गई बा त जाए दिया, अब संझवल की जान चली नहीं आवे। तू तो हइये हयू, चला तोहरे घरा रही। अरे बहिनी, तोहार माई गए हैं, एक झोरा कपड़ा भर के लइ गए हैं। कहती रही कि अबहीं 8-10 दिन के बाद ही लौटब। जानती नहीं है बहिनी, तोहार माई हमका एक कोठरी देहे हैं, वो छोट भर के। वहमा दुई परानी हम रही, हमरे दुई ठो गेदहरा, हमरे सबका गुजारा नाई हुअत, कैसे तुमका हम राखी ली? ए बहिनी, एक काम करा, जौने गोड़े आए है वही गोड़े लौटी जा, जानियो। जब बूढ़ा आई जइहे तब वही लागे चली आयु। अरे भौजी, अपने बूढ़ा उढ़ा से हम कहि के आए हई कि हम जात हई नैहरे, अब्बे लौट के जाब त काव कहिहैं? काव कहिहैं? बताइ दिहु कि केउ नाई रहा, हम लौटि आयन। अरे भौजी, अब ऐसे कैसे कहि दियब? कहिहैं कि चार चार ठी, पाँच पाँच ठी तोहरे भौजाई हैं, भाई भतीजा हैं, तोहार अम्मा नाई रही त का उनके सब, उनहु सब नाई रहे? के आय रे दखिनाही, के आय बाय? अरे बिट्टी तू? वाह, देख मझिलकी मामी आई गई। मम्मी, चल मझिलकी मामी घरे लहा दाए। अरे बहिनी, ई अचानक कहाँ तू बैग वैग लइके फाटी परी आई के? देखत है ललका जीजी, बूढ़ा फोन कइके बलवाई लिही इनका, तौ की अपना खसक लिही नैहरे। हम तो भाई साफ साफ मिनहा कइ दिहन, हमरे छोट भर के कोठरी बाटे, हम राखी न पाउब। तोहार मन कहत हुए तो राखी लिया ललका जीजी। अरे बहिनी, सग्गे पटीदार हुआ तू हमार, जतने तू पाए है उतने तो हमहू पाए है। एक कोठरी में हमार और हमरे गेदहरन के नाई गुजारा हुअत बा, कैसे इनका तीन चार परानी के हम राखी ली? पहली बात तो तू ही गलती कइ दिहु बहिनी कि जौन बिना फोन किहे चली आयु। नाही भौजी, माई कलिहे फोनवा किहे रही, कहिस बिट्टी चली आवा, तब हम आयन है। बहिनी तू जाना, तोहार माई जाने, न तोहार माई ने एक्को आखर हमरे सबसे बताई और न तू ही बतायु। तू ही सोच लिया बहिनी, अचानक तीन चार मनई के भीड़ जेकरे ऊपर पड़ जाए तो कुछ ओकर व्यवस्था तो करे के पड़े। आ जानती नहीं यहाँ तोहार भैया 200-300 रुपया रोज के कमवैया, कहाँ से व्यवस्था करब हम? हाँ, एक जुगाड़ बा। अगर बड़की जिज्जी के हम रहै के होए त भले रहि लिया, मैं तिनची बड़ी कोठरी पाए हैं। आओ, आओ, बड़की कोठरी, बड़की कोठरी करे है रे ललकी। आ बूढ़ा बलाए रही कलिया फोनवा कई के, अउ आज ये चली आई, अउ आज बूढ़ा चली गई नइहरे। आ जानती नहीं है हमार कोठरी एकदम छोटी के बाटे, हमरे कुल परिवार के गुजारा नाहीं हुआ तो हम कैसे इनके सबका हम राखी? आ जवन दशा ललका जीजी के बा, उहे दशा तो हमरउ बाटे। दिन भर के कोठरी मिली बा, वही में एक कोने पलगा बिछाए है, एक कोने गेदहरन के खटिया बिछाए है, और एक कोने खाना बनाई थी, एक कोने दुइ पल्ली भूसा भर के धरे है अपने भैंसी एक ताई। कहाँ हमरे कमरा में गल्ली बा जीजी के हम इनके सबका राख ली? तो कहा बक्सा टाँड़प चढ़ाई दे है ना, खाना बनावे के गल्ली ना रहती। हम तो वही बक्सा पे वल्लभई करी थी, हमरे में तो पलगा बिछावे के गल्ली ना आई ना कि पलगा बिछाई दी, वही पर रह जाए सब जनी। अरे तोहरे सब जनी कमरवा से खाली एक बित्ता चौड़ा बा हमार कमरवा, मार बहुत बड़ा बा, बहुत बड़ा बा करती है। अरे तबो जीजी तीन ची फैलाहट तो हइये बा तोहार कमरवा, दुइ तीन मनई गुजारा तो होइ सकत है। देखत यह बहिनी, एनहन भतार काटिन के, एनहन सोचत है, ये नहीं बड़की जीजिन के मूड़े थोपि दी, ये नहीं कुल भार वनवाए, हमरे सब पाई जाई छुट्टी। और देखत यह बहिनी, एक बैग कपड़ा भर के लइके आए हैं, 4-6 महीना से कम के ठिकाना न लेइहैं। ऊपर से गेदहरवा लइके आए हैं। अरे बहिनी, इनका गेदहरा इतना झुंझाया है, इतना झुंझाया है कि काव बताई। हमार दुइ चार बोरिया चाउर जवन धरे है, उहो कुल चुकी जाए। भवानी परे जाए बहिनी, हम ना अपने मूड़े भार लेबै। एक तो वैसे हमार मनसेधू कहूँ देश परदेश नाय कमात बा, यही खेती बारी कई के कौनो खान हमरे सबके गुजारा चलत बा। वही में एनहू आई के फाटी परी का जानी कहाँ से। ओहो बिट्टी, एक्का दाई फवनवा नाय किहिउ, वैसे निकरी परिउ। भाई बतिया तो हमहू कहत है जीजी, कम से कम एक दाई फवनवा कई दे होती न अपने सबके लगा, तो अपने सब खुदे कह दीत कि बहिन ना आवा। अरे भौजी, माई फवनवा कई के बलवाइस हमका, अब हमका कौन पता रहा कि तोहरे सबसे नाय बताई बा, अब अपना चली जाती बा नानी खिया। हम कही थी बूढ़ा के जब नैहरवे जाए के रहा, तो का करे तुमका फवनवा कई के बलवाई लागिन ही। अरे तो नानी खिया केहू के तबीयत खराब रही, अचानक मा फोन आवा, वही के मारा माई चली गई होए, ओका थोड़ा पता रहा कि केहू ऐसे बीमार होइ जाए, अब हमें जाए के परी जाए। हे बहिनी, जब आइन गए है, त आवा बैठा, पानी दाना कई लिया, और एक आध दो रोटी जवन हुए खाए पी लिया, ओकरे बाद चली जा अपने घरे। सही कहती है जीजी। और का करबू बहिनी, अब हियाँ रुकेन कवन फायदा बा तुमका? ए ललकी, का बनाए है रे? रोटी वोटी धरे है कि ना एक्को? अरे जीजी, रोटी सब्जी दाल भात कुल बनाए रहन, लेकिन मौके पे हमरे कुछ नाय बचा बाटे। दुइ रोटी बची रही, एक ठो नीचे के रही, गलि गई रही, एक ठो नीकी रही, तो ओका कुकुरिया के दई दिहन। अब का बताई, हमरे खिया सब्जी बची बाटे आधी कटोरिया। सोचत रहन रोटिया धरे होतू तो सब्जिया रोटिया दई दी, खाई लेतिन, खाए पी के अपन चली जातिन। रोजे तो बची रहत रही एक दुइ रोटी जीजी, लेकिन आज कुछ नाय बचा बा। तै का बनाए रहे रे दखिनाही? तै नाय धरे है रोटी वोटी? नाय भतवे हुए दई दे, एक आध कटोरी हुए, सब्जिए भतवा दई दी खाई लिए। का बताई जीजी, सबेरे बनाए रहन चाह, और बासी भात रहा, वह भूजे रहन, वह खाए खाए लड़के पढ़े चला गए, और प्लेट लइके गए रहे, उन्हन स्कूलवे में खाई लिहिन ही। अब हमहू अकेले के मारा कुछ बनौबे नाई किहन, हम कहन का वो एक मनई ताई बनाई, त धरा रहा सतुआ, वह सतुआ घोर के पी लिहन। अब संझा के लागे चूल्हा बारब त बनाउब कुछु। आ जरा जाए आज सबके खिया पनौतिन लागी बे। का बताई बहिनी, आज हमरे कुल चुकी गवा बाय। भात, दाल, रोटी, सब्जी कुल बनी रही, लेकिन मौके पर कुछ नाय बचा बा, खाली आधी कटोरिया सब्जी बाय। अब सब्जी का खाबू लिच्छे। जा बहिनी, तुहू का जनी का अपन बेइज्जती करावे चली आयु, या तो फोन कई देहे होतू एक आध दाएं। कौनो खान चली जाती हियाँ से छुट्टी मिलत। आए कहूँ रुकि जइहैं, तब तो बड़ी खर्चा बढ़ि जाए। जै दिन रहिहैं, तै दिन निरमा लागे, साबुन लागे, शैम्पू लागे, इनके लड़िकन का टॉफी बिस्कुट का खर्चा अलग से। ओकरे बाद बहिनी विदाई हुए, वहुम दुनियन खर्चा लागे। वैसे छूछे हाथे विदा कइ दियब तबो बुराई बा। यही ले भले बहिनी यही लागे खदियर दी छुट्टी मिले। हाँ, के दुनिया के बउआल अपने जीव का रुआपे। हियाँ एतनी महंगाई में अपने गुजारा मुश्किल बा, वही में एनहु पहुँची रहथिन हर महीना फुदुक फुदुक के। ए बहिनी, हम तो इहे कहब कि खड़ी होइके टाइम पास ना करा, नाय बसौ छूटि जाए तो तुहे पैदरे जाए के परि जाए। हाँ बहिनी, जीजी सही कहती हैं, यही लागे चली जा, 3 बजे वाला बस पाई जाबू। हाँ बहिनी, अब टैक्सियो बहुत कम चलत हिन, और मिलबो करिहैं तो बहुत ढेर के भाड़ा लेइहैं। अब पैसा त लेहे न होबू अतना। अरे ठीक बा भौजी, कौनो बात ही नाई ना, तू सब जनी हमरे भाड़ा क चिंता ना करा। जब हम भाड़ा दइके हियाँ ले पहुँच गए हई, त भाड़ा दइके अपने घरो पहुँची जाबे। जाए का त हम चली जात हई, लेकिन एक बात तोहरे सब जनी से कहि के जाब आज। एतनी देर से आए के खड़ी हई, तू सब जनी हमरे लड़िको के एक गिलास पानी नाई पूछियो। अब हमार त बतिये छोड़ दिया, हमें का पूछबू सब जनी? ई बतावा, बियाहवा के पहिले हम यही घर में रहती रहन है, तब हमरी ताई जगही रही। आज हमार बियाह होइगा, हमरे दू ठो लड़िका होइ गए, त हमरी ताई जगही है नाई ना यही घर में। खैर, उ कुल बात छोड़ा, हम तब आए रहन तोहरा सब जनी के भलाई की ताई, लेकिन जब तोहरे सब जनी के नियतिन नाई ना, त बरक्कत कहाँ से देइहैं भगवान? बस इहे जान लिया कि लक्ष्मी तोहरे सबके घरे अवइन नाई चाहतिन। आज तोहरे सब जनी के नियतिन नाई ना। अरे बहिनी, कहत तो यस यह जैसे तू कुबेर के खजाना लइके खड़ी है। कुबेर के खजाना तो नाय, लेकिन कुछ तो लइके आई रहन तोहरे सब जनी के ताई। अफसोस कि तू सब जनी लिए लायक नाय है। बहिनी, का वा लइके आई रही? जाते जाते तनी बताएन जा। बताए कौनो मतलब नाय ना, लेकिन अब पूछतिन यहाँ तो बताए दिया थई। हमरे चिंटुआ के पापा गा रहे सऊदिया, और सऊदिया से कमाई के लाए हैं ढेर के रुपया। तो हम कहन वनसे कि हमरे भैया वैया के हालत बड़ी खराब बाटे, 1-1 लाख रुपया दइ दिया, लइ जाई वनहु सबका दइ दी। और वह रुपयवा लइके आए रहन तोहरे सब जनी के दिए। हाँ, 3 लाख रुपया लइके आए रहन तोहरे तीनों जनी के ताई, और 50,000 अपने माई की ताई। तोहरे तीनों जनी के ताई एक एक ठो साड़ी लाए रहन, अपने माई के ताई एक धोती लाए है। आ हमरे चिंटुआ के बप्पा ढेर के काजू बादाम लाए रहे, निरमा साबुन लाए हैं, तेल लाए रहे, क्रीम लाए रहे, त वही मा से एक एक डिब्बी तोहरे ताई लइके आए रहन। हम कहन लइ चली अपने भौजी वौजी के दे आई, उनके सबके नाई न। लेकिन तोहरे तीनों जनी के त नियतिन नाई न कुछ लिए के। चला गेदहरव, चला अपने घरे चली। अभी नैहर हमार नैहर नाई रहिगा। अरे ललकी, दखिनाही, अरे अब का होए रे? अब तो घरे आई लक्ष्मी लौटी जाती हैं। अरे जिज्जी, ई तो बड़ा गजब होइ गवा। सब कमवै गड़बड़ाए गा जिज्जी, थोरे नमा। अरे हे बिट्टी, हे, हे, हे बिट्टी, लौटि आवा। कहाँ जाती है बिट्टी? चला तू हमरे घरे रहा। कहो भौजी, तोहार तो कोठरिये छोट के बा, कैसे रखबू हमका? अरे नाही बिट्टी, इनके घरे रहा दिया चलेगा, तू चला हमरे घरे रहा। जेतनिन बड़ी कोठरिया इनकै बा, वतने तो तोहरउ बा, तब कैसे तू रखबू हमका? अरे बिट्टी, हम बहिरे सोइ जाबे, लेकिन तू कोठरिया में वल्लिउ। चला, हमरे घरे बहुत गल्ली बा। अरे नाही बिट्टी, इनके सबके घरे ना रहियो, इनके सबके कोठरी फुरै छोटी बा, हमार कोठरिया बड़ी के बाटे। चला, हम तोहरे सबका राखब। हाँ, आ जै दिन रहे क होए तै दिन रहियो। बस करा भौजी, बस करा, रहै दिया अब तू सब जनी। देख लिहन तोहरे सबकै नियति। अबले तो तोहरे सब जनी घरे में जगहिये नाई रही। अब पैसा देख लिहू तो लालच होइगा। पैसा के लालच में कहती है, "हमरे घरे चला, हमरे घरे चला।" अब हम केहू घरे न चलब, अब जात हई हम अपने घरे। लेकिन एक बात कहि के जात हई कि भगवान न करे तोहरे यस भौजाई केहू के मिले। जस तू सब जनी हमरे साथे किहू, वस राम न करे कि केहू के भौजाई कौनो नंद के साथे करे। बाकी घाटा तोहरे सबके भवा। लाए रहन जवन दिए ताई, कुछ न दिए तोहरे सबका। गेदहरव बस पकड़ी अपने घरे चली, ऐसी तैसी में जाए अब तीनों जनी। जा ललका भतार काटा, तोहरी दोनों जनी के जाति सब चौपट होइगा। मैं ना दुआ दिया जीजी जानू, तोहरी जाति जाती हैं। अरे मोरी मैया हो, 1 लाख रुपया चला गा। आही रे मोरी मैया, घरे आई लक्ष्मी चली जाती है आँखी के आगे से। बहुत अच्छा भा, जैसे नियत वैसे बरकत।